बड़की अम्मा, हे, हे बड़की अम्मा, जाना थियो, आवत हैं वोट मांगे वाले वोट, और इहे कुल झोपड़ी देखाई दिहु, कह दिहु पहिले घर बने हमार तबे हम वोट देब। जब देखा हरदम केहू ना केहू के सरकारे आवत है अम्मा, और कौनो काम ना होत। के है बेटवा आवत बा, के है? अरे हम झोपड़ी झोपड़ा काव देखाई, पहिले लड़कन के नौकरी दिए, जौन लड़के कुल पढ़ पढ़ होत हैं राजा देखत है अपने यूपी में, यूपी में एक्को नौकरी ओकरी ना निकरत बा, कुल लड़के बेचारे ऐसे बैठा हैं। हाँ अम्मा, सही कहत हऊ। हाँ, अरे इहे नौकरिये मांगू अम्मा, करू पहिले नौकरी मिले तबे इलेक्शन पड़े। हाँ पुतवा, वो तो हमहू सोचत है, झोपड़ी झोपड़ा काव है, लड़के बच्चे आगे बढ़ जइहैं, झोपड़ी झोपड़ा तो बनत रहे, झोपड़ी झोपड़ा 2 दिन के काम है, केहू हमार झोपड़ी बनवावे आए। सही कहत हऊ झिनकू के अम्मा, सही कहत हऊ। के इतना उ बाटे कि आए हमार तहार झोपड़ी झोपड़ा देखे बनवावे, अरे जवन चाही भला उहे कह दें। लड़कन बच्चन के देखत हऊ, भविष्य कितना खराब जात बा। तो आवत है ने अम्मा, अब्बे आवत है, नहीं रहन है के घर अपने, घरा रहन है के तो हम कहे जाई आगे आगे अम्मा से बताए आई, जहिया अम्मा जानत रहे, अब्बे अइहें। अरे हियाँ कहाँ अइहें पुतवा, हियाँ कहाँ अइहें, वह सब घरे आवे, घर से चला जइहें, हियाँ अइहें, हमें गली गली हेरिहें कि कहाँ है कहाँ ना। जा पुतवा, तू ऐसन ऐसन बात करत है। पाए लागू भौजी, पाए लागू। जिया नीके रहा भैया, जिया नीके रहा। और बतावा, और भौजी, इहे आए है तोहरे लगे कौनो कामेन से। का हाल चाल बा बतावा, कौने कामे से आया है? अरे जौने कामे से आ होबे कई जाए, काहे न कई जाए, इतना दूरे से आदमी आसे लगाए तो आवत है। और हो नेता भैया, का हाल बा, कहाँ चला है बड़े सुबेरे? अरे हे, इहे नहीं आए गएन है, देखत हया, नहीं सथवा सथवा आएन है भैया, कहेन है चले तनके तोरो लगे। कौनो काम बा का? का करे आएन है? कौनो देखवारी उखवारी करे आए हैं, लड़किया उड़किया देखे? लड़किया देखे आए हो त राजू एक ठी हमरे बाटे, ई कलुआ के बियाह ना भा बाटे, ही करवाई देते। ए बनवारी भैया, ऐसन बात ना बा। अरे तुका कहाँ कल्लू के शादी के कमी बा? ए हमसे बतावा, हम एक से एक शादी लायक लगवाई देब। आज तक कहा कहियो कि शादी करे के बा कल्लू के? अरे कहाई दा हो नेता भैया, उनका कहाई दा। अबहिन शादी बियाह करबे, अबहिन देखत है पढ़ाई लिखाई के कहा तो सुनबे ना करतेन। शादी बियाह कई के वो जानत है लायक अपने जीव के जमात कई लेब। तो बतावा भैया, कहाँ चले है, कवन काम बा भैया? कौनो काम वाम हो तो बतावा, हमरे लोग के लायक होए तो करब काहे ना। हे भौजी कहत रहेन, हे नहीं खड़ा हैं अब की पार्टी से, तो कहेन चला तनकी ओटवा गौवा गौवा घूम देते, ओटवा हमार मांग देते। हम कहे चला, हम्मत गाँव में के ना जानत, के ना चिन्हत, हम्मत गाँव में सभे चिन्हत जानत बा, तो हम ये नहीं के लिए काहे नहीं के भौजी। हे भैया, कौने पार्टी से खड़ा हैं? कौन पार्टी है? अरे, हमें लोग के पार्टी वाले के नमवा बताए रहबे, तबे तो जानब। बिना जाने कौने पार्टी पे जानब के आए रहा? अरे भौजी, बड़ा निक नाव, बड़ा निक, भुलाबो न कहियो भौजी। झुमका पार्टी, झुमका। अरे, याद कैलू, काने में झुमका पहनी थे, बस आई जाए झुमका पार्टी। जैसन याद करबू, तुरंत के तुरंत याद आई जाए भौजी। सारे नहीं के झुमका पार्टी होत है, तो हम आज पहली दिन सुनत है झुमका पार्टी। ई कौन पार्टी हटे सारे नेताऊ? नाही नेता भैया, सही कहत हन भैया, झुमके पार्टी से खड़ा हईन हम, झुमके से। झुमका पार्टी अब ओटवा दिहा भैया, हमहू के जिताए आए अब की। अरे भैया जिताए द्या ना, अब की देखा तहार गाँव एकदम चमकाए देबे। बहुत जन का देख लेहन, तोहरे और बाकी बाटे। उमका झुमका पार्टी के और देख लेबे, और निरहू भुरहू वाला देख लेहे सबका, तोहरो देख लेब भैया, तोहरो देख लेब। नाही भैया, ऐसन बात ना बा। अब की देख्या, अब की एकदम हम गाँव गाँव पक्की बनवाए देबे, देखब्या ना। अब की जो हमका जितइब्या हो भैया, गाँव गाँव पिच बनवाई देबे भैया। बड़के बाबू, बड़के बाबू, ई सब आवत हैं ठग बिद्दा कराए, ये सब वोट मांगे ना आवतन बड़के बाबू, ई कौन पार्टी होत है? नाही भैया, ई नई पार्टी है, नया नाम है ये है झुमका पार्टी, अपन पार्टी अबहीं चालू करत हैं। अरे जब एनहू को चल जाए तो देख्या, झुमका, झुमका, झुमका एकदम सन्नाम होइ जाए भैया, जहाँ कहबे वहीं झुमका। अरे भैया, कहाई दा उनका, कहाई दा उनका, जाए देत्या। उनहु ऐसन मजाकिया हैं, उनके बाती पे आवत है, हम जानत है भैया, हमें पता बाटे। ए अपन पार्टी बनाए हैं, बढ़िया बा, अब की काहे न जिताए हो भैया। कुल पार्टी के नाही न होई जाए, लड़कवन का तंची नजर दिहा। देखत है बेचारे पढ़ लिख के बर्बाद होत हैं, आत्महत्या कई लेत हैं। ए कौनो नौकरी चाकरी ना आवत भैया, कुछ ना आवत, वो बेचारे कहाँ जाएं? तो उन्हन के ऊपर ध्यान दिहा भैया, और कुछ ना। अरे भौजी, तुहका परी बा नौकरी के बात, देखा कितनी नौकरी निकारी थे, एकदम से लाइन लगाए देब भौजी, लाइन। कम से कम भौजी 2-2.5 लाख लड़के के रोजगार देब अपने राज्य में हम, अपने राज्य में अपने सरकार में 2-2.5 लाख लड़किया का हम देब। रोजगार पाए जइहें बेचारे, उन्हें के रोजी रोटी चली जाए। हाँ तो भैया उहे चाहित है हम। चला ओटवा मिले भैया, ओटवा मिले, ओके नाहीं परेशान न होत जा, ओटवा देब हम हैं। लेकिन तुहे लोग ये इतना ध्यानवा दिहा लड़के मन के बेचारन का। हाँ भौजी, फिर हमरे लोग चलत है और दुआर देखी, इनका दिखाई दी पूरा गाँव घूम घूम के। अब भौजी तनी मदद कई दो भौजी, भुलाओ ना। अरे कहे तो देहे है के नेता भैया मदद करब। ए जब कहा था तबे वोट देइत है, कहिया मदद ना करित भैया। अरे मदद करब, जा जा। फिर चलत है, प्रणाम भौजी, प्रणाम, प्रणाम भैया। ए प्रणाम नेता भैया, प्रणाम, चला। हाँ नेता भैया चला, चला, बहुत देर होत बा।